अरे बड़की जिज्जी, ई सुबेरवा सुबेरवा कहाँ आइ गयू आज मंदिरवा? कहे रह्यू कि जब चलब तो ललका तुहुक बलाए लेबे, लेकिन अपने ललकी के नाय बलायो। पूजवा उजवा कैलू बड़की जिज्जी? हे बहिनी, का करी हो ललका, बहुत जाड़ रहा बहिनी, इतना जाड़ रहा कि का बताई। जनती नहीं हा, 4-5 रोज से दैवा के से हैरान के ही रहा, बहु बरसत रहा, बहु पानी बरसत रहा। तो यह जान लिया बहिनी, यहू कहिए से कहत रही, "मम्मी कब चलबू मंदिर, कब चलबू? चला हमें पूजवा कराए लावा, दर्शनवा कराए लावा।" तब आज सवेरे उठी बहिनी, नहाई धोई, तैयार वैयार भई, तो हमसे कही, "मम्मा चली चला।" तो हम कहन, "चला बहिनी, चले खइए यहाँ, चली कह आई, हमहू ऐसे तोरे सथवा पूजवा पठवा।" लेकिन बहिनी का करी, आज सुबेरवा परा रहा बहुत जोर कोहिरा, आ यही नाते हो तोहरे सबके ठैया गयन नाय जानियो। और ये तो कही ही कि अम्मा न हुए दखिनहा चाची, ललका चाची गोहराए लिया, लेकिन हम कहन बड़ा जाड़ है बहिनी, इन्हन के नान नान लड़िका है, रहे दी। चला जिज्जी, कौनो बात ही नाही ना, जौन है तू नाय बलायू, लेकिन पतोहिया हमें सबका नाही भुलान। पतोहिया के हमरे सबके ख्याल रहा है कि ललका दखिनहा चाची सथवा चला थी। बात ऐस रही कि अबहीं के गए रहन उनके बड़े जने के लगे, तो हुआँ पता लाग कि जौन है बड़की जिज्जी गए हैं मंदिर। तब हम कहन चला हो ललका, कितनी दूर है ये है, ई हियाँ काली माई के मंदिरवा, चला अपने सब पे फट से पहुँचा जाए, दुई कदम पे तो है। तो यह हम कहें ललका से कहें, ललका कही हाँ हाँ चला फिर जौन है। अही ताई जिज्जी जौन है दौरी हियाँ चली आएन। आ तू चर्चवा कहे रहू, तो हम सोचेन जो बड़की जिज्जी जइहें बलौबे करिहें, लेकिन हम कहें चला कौनो बात ही नाही ना, आइ गए जिज्जी, ऐसे दर्शन वर्शन हमरो सबका मिल गवा। तो कहा जौन है पतोहिया पूजा उजा कैली जिज्जी? हाँ चाची जी, ललका चाची जी नमस्ते, दखिनहा चाची जी नमस्ते। मैंने पूजा उजा तो कर लिया है और बस यही प्रसाद है, प्रसाद चलिए अभी आप लोगों को घर पे मैं खिलाऊंगी। अरे बच्चा, कौनो बात ही नाही ना, प्रसादवा तो मिलबे करे, ओका तो जनते ही बहिनी, बनी रहा बहिनी, भले तो पूजा पाठ कैले हो, माता रानी तुमका बहिनी गोद भरे, आल औलाद दिए बहिनी, आज के नवे महीना बहिनी तोहरे बेटवा हुए, तोहरो बहिनी कोखी भरे, जानियो बहिनी, ऐसे जौन है सुन सुन नीक नाही लागत जौन है। हाँ, कम से कम हमरे सब आई जाइत बहिनी, किल पुआ जौन है लाग रहत, कुछ लड़का बच्चा रोवे, कुछ हमरो सब खिलाई उलाई बहिनी, कुछ तेल बुकवा मीजा खूना जाए बहिनी, बहिनी दही हम जोर जांगर रहे नहीं बहिनी, हमरे सब बुढ़ाए जाब, जो पैदा करबू में सके बुढ़ापे पे बहिनी, तके सेवा पानी करे। हाँ हो ललका बहिनी, फुरे कहती है, हमहू इनसे कही थी कि बहुत लेट ना करा बहिनी, साल में बियाहे होइगा, और बहुत रोग छियम ना लगावा जौन है, और जौन है अपन ज्यादा रोग छियम के बहिनी, फिर जुग जमाना है खराब है, का जनी भगवान जौन है का छोड़ का हुए बहिनी, यह बहिनी तो जौन है नई उमर यह बहिनी, जवान जहिल शरीर यह बहिनी, बहिनी स्वस्थ बच्चो होइ जाए बहिनी, और ज्यादा उमरिया करिहे बहिनी तो जौन है स्वस्थ बच्चो नाही होत है। अरे तो क्या करूं मम्मी, आप लोग तो ऐसे ही रट लगा के रखे रहती हैं, कोई अपने बस में थोड़ी ना है, जब भगवान को देना होगा जब देंगे, मैं अपने से थोड़ी ना कुछ कर सकती हूँ। हाँ हो दुलहिन, फुरे कहती है, तो दुनिया संसार आए हो बहिनी, गाँव देश में सब बात ऐसे होवा जावा करत हो, बुरा ना माना दुलहिन जौन है जानियो, एके कुल के बुरा ना माने चाही, तो ऐसे सब कहा सुना करत है। बाकी उ तो बहिनी भगवान के ऊपर है, ये है जो भगवान दइहें बहिनी, जब्बे हुए, जब का लिखा भरा हुए बहिनी, तब ते बहिनी ऐसे चला आए बहिनी, केहू केहू के रोक नाही पावत। हाँ दखिनहा चाची जी, आप बात सही कह रही हैं, वही तो मैं मम्मी जी से कहती हूँ, पर मेरी मम्मी जी को ना सब गांव में भड़का देती हैं, तो मेरी मम्मी जी उल्टा आके मेरे ऊपर जो है अटैक कर देती हैं। अच्छा चला, अब होइगा जौन है बात बात कहीं, आ चला जौन है आई यहाँ मंदिर, तो एक ठी जौन है माता जी के गौने उने गाय दिया, तो फिर जौन है चला, ऐसे छूत छात जौन है हम लइके ना चलबे। हाँ हाँ बड़का जिज्जी सही कहती है, एकदम राइट बात कहती है। अब हियाँ ले आई है तो फिर आज पतोहू के मुँहे एक ठो गौनई सुन ली माता जी के। हाँ हाँ दुलहिनिया गावत है तो सुने रहन, बड़ा नीक गावत हिस, गाय दे फिर आज हमहू सुनी तोरे मुँहे, कतनी नीक गौनई गावत हो। गावे ना दुलहिन, गावा हो दुलहिन, पुरवाओ। तो ठीक है चाची जी, आप लोग कह रही हैं तो सुना ही देती हूँ। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे, लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे। माता देना पिता देना यौ देना बहिनिया, माता देना पिता देना यौ देना बहिनिया। छोटा सा एक भैया देना नैहर के रहवैया, छोटा सा एक भैया देना नैहर के रहवैया। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे। सासू देना ससुरो देना यौ देना ननदिया। ससुरु दीना अउ दीना ननदिया। छोटा सा एक देवर दीना भाभी के कहैया। छोटा सा एक देवर दीना भाभी के कहैया। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे। धन देना, दौलत देना अउ देना सनेहिया। धन देना, दौलत देना अउ देना सनेहिया। छोटा सा एक लालन देना गोदी के खेलैया। छोटा सा एक लालन देना गोदी के खेलैया। छोटा सा एक लालन देना आंगन के खेलैया। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे। लाज राखो दुर्गे मैया, पैया पड़ूं तुम्हारे, पैया पड़ूं तुम्हारे। अरे जिज्जी, पतोहिया तो बहुत सुंदर गौनई गाइस। अरे, तू अइसन जाने रहू? अरे, ई बड़की जिज्जी के पतोहिया, अस तस के मनई के पतोहिया ना, बड़की जिज्जी के नाव है ना, पूरे पवस्त मा, पूरे जान लिया बेनीपुर, राजापट्टी, अक्कौ पुरवा बाकी है ना, पूरे जाना है पवस्त भरे में इनके नाव बिकात है खिद्दीरपुर ले। त जाना है अइसे ना है हमार बड़की जिज्जी, बड़ी नामी है। तेकै पतोहिया आए भाई, त गौनई न नीक रहे, बड़की जिज्जी न इतनी सुंदर यहाँ, पतोहिया इतनी सुंदर लाई है, त गौनइयो पतोहिया नीक नीक गावत है। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और गाना पसंद आया होगा तो लाइक जरूर कर दीजिएगा।